हम अकेले बैठे हैं ना कि ही पेड़वा के निचवा, अब अउतिउ तनी मनोरंजन होत है। अरे आइ जातिउ तो का पूछे के रहन। अइसन बा हो बनवारी, आज हम कहीं जाबे है, बहुत जल्दी में है, तो कैसे हम आई? नाहीं तो आई जाई, तोका कल्हिये से बतावे के रहन है कि बिहान हम वहीं चलब, वहीं आयो। अरे हम जानत थोड़ी न रहेन है कि हम आज अकेले हियाँ रहबे, जब अकेले है तो बतावत हैं। ई सार कहाँ बतियात बाटे बनवरिया अकेले बैठ के? चले तो तनी नजदीकवा पहुँची, तो तनी नजदीकवा पहुँची, देखी कहाँ ई मिलाए बाटे। जाओ जाओ, जब ना अइबू तो हम तो कहे आवा तनी मनोरंजन होए। जानत हिउ ना, अकेले रहबो किहन है और केहू रहबो ना किहन हमरे साथे। त हम किहन अकेले बाटेन अब, अब बैठ के मनोरंजन किहा जाए, अब करही काव है, यही के नतवा कहत रहेन है। लागत है ई सार वहीं बतियात बा रमपुरिया वाली के लगे, और ई सार कहाँ बतियाए सकत है? वहीं रमपुरिये वाली के लगे, आज भौजी ना हईन ना, देखा। फिर ठीक है। हाँ, अब आज रहइ देव, हम बिहाने आइत है। आ जाए देव, हमहू जात हईन कुछ करे। का हो बनवारी भइया, कहाँ अकेले अकेले मौजत हयो आजकल? तहार पता नाय चलत ब्या। अरे सुखे, हमार पता ना चलत बे, हम का करत हएन? अहीं बैठ के तोहरे भौजी के लगे तनी बात करत रहेन है, आ कहेन रही ना है घरा, आ चला आएन, अकेले निकौ न लागत रहन है, बतियाए लागेन। अरे तू जेतना चालाक हया सारे बटबै किहा, बतियात हैं रमपुरिया वाली के लगे, कहत हैं तोहरे भौजी के लगे बतियात है। का भनभनाने है सुखे? अरे कुछु ना भइया, कुछु ना, हम कहेन आओ चली तनी घूमि आई, अकेले हमहू रहेन है और ऐसे निकरेन है, इहे कहत रहेन। का बताई सुखे, आजकल बहुत दुखे में हई यार, बहुत दुखे में हई। हमार दुख सुन लेब्या ना तो जान ला परेशान होई जाब्या भाई। अरे तो बनवारी भइया बतावो ना, अरे हम तो सुने के ताई बटबै किहन भइया, बतावो, अरे हो सके यार मददवो करब तहार। का बताई यार, आजकल मारे वो मोटकी एकदम हमें परेशान कइ नाए ब्या। ए मोटकी के जनबै करत है। ऊ काहे ताई भइया, काहे ताई भौजी इतना परेशान करे हैं? अइसन त ना रहिन है, कौनो बात होए और काहे ताइन? अरे यार, जानत है, नरेगवा में होई गए 800 दिहाड़ी। अब 800 दिहाड़ी होई गए यार, वही ताई मारे हैं, जान खाए हैं, कहिए तू ही घूरे से बैठा रहत है, ना जाए पउते 800 रोज कमा। देखत है, हम उनका नरेगा में कमाए लायक देखात है। भइया बनवारी, कहइ देव, तुहूँ अइसन बात का लइके पड़्यो। नाही सारे सुखे, तू हमार मजाक उड़ावत हया। ई बात सही या भाई, अब उनके मन में पैसा गड़ गया बा। अब हम ना देखात हन, पैसा देखात बा, पैसा। तो का करब्यो, जब पैसा बढ़ गया तो कमाही के परे, ना कमाब्यो तो कहे जाब्यो? मैं बर्बाद नहीं था, मैं बर्बाद नहीं था, बर्बाद किया गया हूँ। मैं अनजान नहीं था, मैं अनजान नहीं था, अनजान किया गया हूँ। ये दुनिया है ऐसी महफिल, जहाँ चलना था बड़ा मुश्किल। ये दुनिया है ऐसी महफिल, ये दुनिया है ऐसी महफिल, जहाँ चलना था बड़ा मुश्किल। अरे का जनी कहाँ से देखत है, कलुओ देखाई गया। अरे बड़के बाबू, तुम यहीं हया? रहेन तो रे कलुआ, का करे, यहीं तो बैठा रहेन है। तब बड़के बाबू? हम सुनेन है कल्लू, आजकल तू बड़े मुश्किल में जियत हया। हाँ सुखे काका, ऐसा ना पूछो, बहुत मुश्किल में हम जियत हैं। ए, इनका सारे कहित है कि प्यार वार के चक्कर में ना पड़ो, ते प्यार के चक्कर में पड़त हैं, प्यार के चक्कर में। हाँ तो बनवारी भइया सही कहो। अरे सुखे काका, तोहरे लोग हमार मजा उड़ावत है, हम इतना दुख में है कि मदद ना करे वाला है। अच्छा चलो चला जाए, अब हर आपन मदद बतायो, अब इहाँ ना, इहाँ अब्बे के होवाई जाए ना। हाँ चला चला सुखे चला। अब बताओ बनवारी भइया, अब बताओ अपने जियरा का हाल चाल, अब यहीं केहू ना बाटे। अरे काव करी भइया सुखे, अब जान लई है, ई मना कहत है कि हम कहाँ चला जाई बताओ, हम नरेगा में काम करे लायक देखात हएन? नाही तो हो बनवारी भइया, जायो ना, चाहे भौजी कुछ भी कहिहैं। अरे बड़के बाबू, के कहत रहा नरेगा में काम करे क्या? अरे बड़के बाबू, अब तू यही में काम करबे? अब उहै तो कलुआ देखत हो, तोहरे बड़की अम्मा का पैसा का कमी भय बा। अरे उ मोटकी भैंसिया जब से आइ गे बा हमरे जिंदगिया में, मारे हमार जिंदगिया एकदम नरक कई के धई दिहे बा, नरक और कुछ ना, एकदम नरक कइ नाए बा। ए, कहइ देव बड़के बाबू, कहइ देव जायो ओयो ना। तब तो हमार फुलगेनवै ठीक बा बड़के बाबू, कुछ ना कहत तबो हम दुख में रहत हन। आ देखत हो कहियो 1 रुपया मांगत ना। जैसन हो बाबू, कुछ ना कुछ कई के कमाए कमाए हम्मे देबे करत है। अरे कलुआ, तै 100 सोने में है, 100 सोने में, तबो तहिका दुख भा रहत है, हमके देखत है ई है। अरे कलुआ के चारों अंगुरिया घी में डूबी बाटे बनवारी भैया, कलुआ के ना पइब्या। आए रहन भैया लोग आपन दुख बतावे, हियाँ सबके दुख सुन के हमरे दुख कम होई गया। जाना हम ही ठीक है भैया, अब का आपन बुराई करी झूठ है। हियाँ सुनत है सब अपने पंचायत ना कह पावत हैं। का भुनभुनाने है कलुआ? हे बड़के बाबू, हे बड़के बाबू, कुछ ना कहत रहन है। ए, हम का कहबे बड़के बाबू? तो बनवारी भैया, चलो, अब ई सब दिमाग से निकाल देव, जानो, अब एका सब दिमाग में न रखो। और चलो, आओ चली। हे बनवारी भैया, एक ठो बतिया तो भुलाइ गेन है। अरे, ये कवन बात रही सुखे भैया, बताओ। बनवारी भैया, चलते हमरे साथे, वहीं हम गा रहेन है, बहुत बढ़िया काम रहन है, लेकिन तू करब्या कि ना? और भैया, एक दिन में 1000 रुपया मिलत रही। हाँ है सुखवा, बताओ, चलबे काहे ना? बिहान भैया, तू भाभी से बनवाए लिहा ढेर के गोझिया ओझिया, और तब लइके निकरिया, तब लइके चलया, और वहीं चले के होए भैया, जाना था कहाँ? अरे भैया, सूरत में, सूरत में, अरे एक ठो कंपनी बाटे, बहुतै रुपया देत ब्या। चल तब चलीत है सारे, बिहाने चलीत है। वीडियो देख के लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे जाए। धन्यवाद।